चल चल रे चल मेरी राम प्यारी, अरे तू भी कू। अरे ऐसे घोड़ा बेच के सुतबो उतबो कि कुछ बनबो अनबो करी? हे, हे, अब खानो ना मिला। उतनी देर तक टोटी खोले हो, पानी बहात है, बिला तोहरे बाप जमा करिहैं? बाप। चल चल रे चल मेरी राम प्यारी, अरे तू भी कुंवारा, हे मैं भी कुंवारा, हे चल चल रे चल मेरी राम प्यारी। बचपन का याद आइ गा, राजेश खन्ना वाला गड़िया हो लागत है। कहाँ कुंवारा हो जौन कहत हो कुंवारा है? बगले हम बैठे है तू कुंवारा हो? वैसे हमार मूड खराब है, तहार बहिन वही पाँव तुहें लौटाइ दिही और तोहरे साथे हमहूँ क। ऐसा करी तो हम नैहरे क तरसाइ लेब, ऐसन भौजाई होई वन्हा। का हो यार, अभी तू हमरे घरहूँ तक ना आइ गयू, आजू से हमरे बहिन का नैहर छोड़ावे लाग्यू। जाओ हरिया मुँह के रहिया देखो, ना लड़ाई भिड़ाई देबो कहूँ, हमरे ओर मुँह के ना देखो। ऊपर से तोहरे बहिन लोग कहत ही कि चलो रूमवा हेरे रहो, अब वहीं आइब मिल लेबे। अरे वहीं खड़े खड़े मिल लिहू तो कोनो मिलासी लागे कि फिर दोबारा आवतिउ? ऐसने मनई के देखे रिस लागत है। ऐसे केहू कहूँ मिलत है, ओके बेराम रहत है, वो कहि देत है कि हम बेराम हई, तो बहुत मेहररुए कहि देती अच्छा घर आइब। अरे जब वहीं मिल लिहू, खड़े खड़े कहि दिही कि हम बेराम रहन, तो का अच्छा घर आइब? तू डॉक्टर हो का कि घर आइबू तो ठीक होइ जइहैं? गजब नरक कइ लिहन, जरूरत से ज्यादा लड़ाका बच जातिन मेहरारू मिल गए। नॉन स्टॉप बोलत ही, मुँह नाहीं बंद है। नौकरी चाकरी वाली मेहरारून से बियाह ना करे, चाहे जौन होइ जाए। का बरबरात हो? बरबराए वाली कौन बात है? जरूरत से ज्यादा कान का बरबरात हो तू? कुछु नाहीं बरबराइत है, चलो उतरो, आइ गए। इन्हें तो दाबी दाबी डरवाए रहब ना, ये हरदम नैहरे अपन बहिन लोग का बुलाए रही हैं। अरे ऐसे घोड़ा बेच के सुतबो उतबो कि कुछ बनबो अनबो करी? हे, हे, उठो। का यार, सुतहू नाई देबू? अबहीं तो घर में हलन है, पूरा ऐग बैग जतना सामान रहा कुल घर में एडजस्ट किहन है, झाड़ू पोछा लगायन है, फिर बिस्तरा लगाए दिहन है। अब सूतो तुहूँ चुपाई मारे। अब नहाए धोए के तनिक भर फ्रेश भा है तो सूत लेवे दियो हम्मे। तोहरे नाई औंघई लागत तो केहू नाई लागी? पेट में हमरे चूहा कूदत है। खाली झाड़ू पोछा लगाए लिहो, सामान एडजस्ट कइ दिहो, बिछौना बिछाए दिहो, सूती जाई। बिना कुछ खाए नाई नींद आवत हमरे। बाप रे बाप, खनो बनवइहैं का? तो यार जाओ कोनो सस्ता चीज जल्दी से बनाए लो जौन आसानी से बन जाए। जाओ तहरी सहरी बनाए डारो, बनाए लेतू तो हमहू दुई कौर खाए लेते ही बहाना। भुखिया तो हमरेउ लाग है। अब हम नौकरियो करी, खनो बना के खवाई, दुई काम हमसे नाय हो पाई, कि तो ड्यूटी करब कि तो खनवे बनाइब। तब जब तुहें इतना शौक रहा तो तू हमें वही लागे कहि दिए होतेउ कि हम तुमसे बियाह नाय कर पाइब। नौकरी वाली से बियाह करे के मतलब कि खाना बना के खियाओ। तब तो मारे खुशी के ढाका या सब मुहबा के बियाहवा हमसे कइ लिहो कि नौकरी चाकरी वाली मिलत ही। तो अब हेरिया क्या करी? ई तो बड़े धर्म संकट मा परि गयन। कहो तो फोन कइ दी, बिहान ललका दीदी हमरे आइ जाएँ, एक आध महीना रहैं और बनावे उनावे सीख लो अगर ना जानती हो। अरे तू अपने ललका दीदी उदी नाव ना लिहो, दुई रोज से ज्यादा हम नैहरे नाय रहे देब उनके लोग का। सीधी सी बात, आवे और टहर घूम के चल दिए, ना यहीं डिवहार होइ जाए। इनका बहिन टिका है, हमें खाना बनावे सिखावे, हम कतई नाहीं सिखब। तब अबहीं शौकिया रहे ना, अबहीं हमरे बाल बच्चे हैं ना, केउ है बाऊ, तू अपन कहूँ दूसरे जगह बियाह कइ लियो, अबहीं केउ उतना जनतो नाहीं है। हमरे यहाँ तो केउ नाहीं जानत हो, दीदी यहाँ सब जानत है कि हाँ बियाह कइ लिहे बाटी नौकरही मेहरारू से। परबू कोनो अच्छा मनई के चपेटम ना, तब देख्यो, कमो ली तुहसे नौकरियो करवाई। नाहीं, हमें 20 ठो मर्द नाहीं बदले क है, एक जने से करे है, तू ही हमार हो, चल के कुछ बनाए दो, खाए ली। हे बाऊ, बना के खियावे में काव है, 60,000 रुपया महीना कमइहैं, पैसा में बुड़ब उतिराब, ऐसे नीक जाई बनाई ही दी। काव कहत रहो हरिया? इहे कहित है यार, अबहीं तो बर्तनो परा है माजे का, तो ऐसन करो ना कि थोड़ा चलो हेल्पवा कराओ ई। चलो चलित है, लेकिन ज्यादा कठिन काम होई तो मुँह से लौट अइबे। हम किचन में ज्यादा देर टिकब नाई। हाँ, हाँ, चलो, ऐसे पहले उठाओ तो तू। चलो, नरक होइ गया हमार, खनो ना मिले, और कमाबो करो और खनो ना मिले। उतनी देर तक टोटी खोले हो, पानी बहात है, बिला तोहरे बाप जमा करिहैं? बाप के ऊपर ना जाओ यार, बाप यहाँ कहाँ हमार बैठा है? झट्ट से उतना बर्तन धुलो हाली। आलू चढ़ाए दिए ही उबलत है, ठीक है, छिल लिहो, छिल के और खूब बढ़िया ब्रेड पकौड़ा बनाए दिहो। ई कुल तो कब्बो हम जीवन मा नाय करे रहन, ना हमार अम्मा कब्बो कराए रही, ना हमार ललकई दीदी। तोहरे घर मा कइयो पुश्ती से केउ नौकरिया नाई रहा, वही दिना तहार दीदी कहत रही, हम कुल सुनत रहन, ठीक है। जब तोहरे घर मा कौनो लेडीज नौकरही होती तो ओकर हाल जनते हो कि हाँ, ऐसा काम धाम करो तो उन्हें ड्यूटी करे के टाइम मिली। अबहीं जानो सीख लो, तुम ही मौका अच्छे से एक्सपीरियंस तार हो जाए तो दन दन कमवा करबो। अबहीं तनी कड़गम मा लागत है। देखो, ऐसन है कि नमकीन पूड़ी बना के धइ दिए है किचन मा और चाय बनाई दिए है, और चलो उहे खाए पी के सूत जाओ जाए, बर्तन यहीं पड़ा रहे दो, भिन्नही माज जाई। और जौन तू आलू चढ़ाई हुई, एक सीटी मार दे, होई जाए, और फ्रिज मा धइ दी, भिन्नही बनी ब्रेड पकौड़ा। और ई एक्का लागे दुई दुई आइटम ना बनवा के खाओ। कमात हम हई, कंजूसिया तू करबो हो? ए बाऊ, पिंडो नाई छोड़त ही, इनसे जो कहित है कि अबहीं शौकिया रहा, हमें छोड़ जाओ, दूसर कहूँ कइ लो बियाह, तो ये छोड़हू नाई तैयार ही हमें। सारे का पैसा के चक्कर मा पड़ के तो हम बर्बाद होइ गएन। अब तो जान लियो कि जीवन मा हमरे सुखे नाई रही। झंड है जिंदगी, फिर भी घमंड है। एक चीज और सुनो, तोहार दीदी लोग हमें नजराए दिए रही, कहत रही बहुत सुंदर भमैया है, बड़ी बड़ी अखिया है। ठीक है, हमरे नजरियो लाग है। अभी तुम्हें बैठ के हमार नजरियो झारे के पड़ी। ई तो बाऊ तू हद से ज्यादा हमार नरक कइ दिहू। जौन जौन चीज हम ना जानी सारे कुल चीज तू हमसे करवइबू। तो बियाह गौन भा है, जतना मेहरारू कही कुल जाने के परी। हे ऊपर वाले, अइसन आफत वाली मेहरारू से हमार जान बचाओ। देखो, अइसन है, हमरे ढर्रब केहू जने ना चलो। कहूँ नौकरी चाकरी वाली लड़की मिलल, यो कहिस कि हम तुहा पसंद करीत है, हमसे शादी कइ लियो, तो देखो बाऊ, यह माया जाल मा ना फंसो, नाहीं बाद मा तो जवन नरक होई है, देख लियो। सुनो, बिहान तहार दीदी उदी कहिहैं हमरे लगे आवे के, और आए जइहैं अगर, तो 3 घंटा के अंदर बातचीत कइके विदा करे के कोशिश करे उनके लोग का, और रात रोके कहो भर ना। दिने में आवे और दिने में आपन चली जाए भेंटा। यार, हमार दीदी बहुत शौकी रही है कुल के कि कब भौजाई आई जाए, भौजाई लगे आपन हमहूँ उठी बैठी, नैहरे आई। ओ, हमरे बल पर वो सुख भोगा चाहत रही। कहो, तोहरे आगे हाथ जोड़ ली, तोहरे गोड़े गिर जाई यार। दीदी उदी ना कुछ कहो, बहुत बहुत शौक पाले रही कि कब भौजाई आवे, हमार भाई वो सुखी हो, हमरो लोग का शौक पूरा हो, ऐसा ना करियो यार। अरे अच्छा, 3 घंटा में चली जइहैं तो का करे, एस करब? रुके उके कोशिश करिहैं तब बात आगे बढ़ी। तू जल्दी करो, तनी बर्तनवा धो। और सुनो, हम चली थे लेटी थे, एक सीटी मार दी कुकरवा, तो अलुइया फ्रिजिया में धई के चला आयो और चैया फिर से गरम कर लायो और पुड़िया उठाए लायो, खाए लेब सूतब। सत्यानाश होइ गए हमरे जिंदगी का, अपने जीव का नरक कइ लिहन हम। चलो ठीक है, तब तू चलो लियटो, तब लाइत है। हाँ, हाँ, ठीक है, लइ आयो।